राम जी सोवै फूले सेजिया तौ सीता जी जगावै, तौ सीता जी जगावै हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा, नैहरवा हम जाबै तौ नैहरवा हम जाबै हो। नानी हरी हमरे गए रही, न जनी का देख के पसंद कइ लिही ही। वही जवन है उनके चेहरे मोहरा देख के पसंद कइ लिही ही। गुण सहूर ढंग नहीं देखी एक्को ठैया। अरे का बात यह है सासू अम्मा, कहे के ताई इतने जोर रंजियान यहाँ? आय, कौनो बात होई गया है का? तुमका पंचन के कहे रहे कि जा छोटका का देख आवा, तो का देख के आई हुआ? खाली वही ऊपर ऐसे देख लू चेहरा मोहरा, बोल बतलाए नहीं सकू, बोले बतलाए के ढंग है नहीं। हम तो कही थे कि आपन रोजे फोन करे तो फिर जानी बोले बतलाए के ढंग है कि नहीं है। इतने दिन बीत गवा, 6-7 रोज होई गई, अबे फोन नहीं करी से। जब तक शादी तय नहीं भई रही तब तक मम्मी, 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 मम्मी करत रही, सब पतोहियन के आदत यही तीना हुआ थे। जब तक शादी नहीं भई रहा तब भाई मम्मी, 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 मम्मी करी है। आ जाइए तो बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा करी, बुढ़च्चो करी है। और जौन है कि उनका फोन करके हमारे हाल पता लिए करना चाहिए, मम्मी ठीक है कि नहीं ठीक है, गोड़ हाथ पिरात है कि नहीं पिरात है, उनका पूछे जांचे करना चाहिए। अरे अम्मा, अब तुम तो हर घंटा घरे में रहतू नहीं है। अबहिन करे तो रही छोटका फोन, और मार घंटा में बतलानी, जीजी का बने, यहाँ का बनवत यहाँ, तबियत पानी कसा है, खेते बारी में का कसा है, दुकानी के धंधा रोजगार, अम्मा के हाल पता है, अम्मा से बात करबै, सब चीज तो पूछी ही। तुम पंचे रहबै नहीं भई, चली गए रहो हो, जौन है कि बुआ के ठाई में बैठी रही, तो हम कहिन कि ए छोटका, अब हम का बताई, रोटी बनाई तो है नहीं बहिन, हम निखर के जाई तो बतिया कराए दीत। तो कहीं अच्छा चला, अम्मा के हमें हाल पता बताए दिया, तो हम बताइन कि अम्मा ठीक ही है, अपन खाना पीना खात ही, घूमत फिरत ही, कोनो काम करे के मन कहा टहली वहली तो अपन कई लिया थी, उनका कहा नहीं जाते कोनो टहली का। और जौन है कि अब तो आराम के जून आई नहीं है, तुम पंचे अबू तो इनका टहल करे के परी, अम्मा के भरोसे ना रही। यही सब है, सब हम तक का घंटा भर तो बतलानी नहीं। अरे तो नानी हमरे जानती नहीं कि अम्मा कौनो धंधा रहा थी, कि वहाँ सारा दिन घरे में बैठी रहे, संझा के फोन फान नहीं कर सकती। हम जानी थी इनका जवानी है, हम जानी थी, हम सब जान गए ही। लाओ मिलाओ फोन तो हम बात करी तो बताई। अच्छा कहतू है अम्मा, तो लाओ फोन फिर से मिलाए दी, बतला लिया आपन। घंटी जाती है, देखी उठाई है तो फिर तुमका पंचे के देवे। लाओ हाँ, हैंड फ्री कई दी, हम वहीं से सुनबे, नहीं हमका सुनाई नहीं पाते, अपने हाथे पकड़ ली थे तो। लिया, उठा है, उठा है। हाँ छोटका, ठीक है, ठीक है, नहीं कौनो जरूरत नहीं पड़ी। अबहिन तो बतलान रहिन बहिनी, इतनी बेर अब कहे के जरूरत पड़ी? यहीं अम्मा आई कहीं कि बात करबे तो हम कहीं रुका फिर मिलाई दी, बतलाए लिया आपन। बोला अम्मा तुम पंचे, छोटका बोलती है। नमस्ते मम्मी। हम फोन ना करवाई हाल पता लिए के ताई तो हमार हुआ से खबर नहीं ले तू आई। असक बहुत मम्मी, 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 मम्मी 5-6 महीना पहले करत रहू, जब से बियाह तय होइगा। अब जब रह गवा 10 दिन बियाह के ताई, तो फिर अब नहीं हुआ से खबर कर तू आए हमार। जब इतनी दूर है, अब नहीं कर तू, जब बे बियाह होइगा, हुए परे रह गया है। जब तुम पंचे हमारे घर में आए जाबू, तो हमारे कौन हाल करबू आए, हमारे कौन कदर करबू, हमें जान गई तुमका। अरे मम्मी नाही, अबे फोन करे रही तो बड़ी दीदी से कहत रही ने कि मम्मी से बात करा दिया, तो कहीं कि बुआ के दुआरे गए हैं, बुआ के ठाई बैठी हैं, हम रोटी बनाई है, नहीं बहिन जाई तो बात करा दी। तो वही टाइम मम्मी नहीं बात करी, नहीं तो दीदी से पूछ लिया, उनसे कहत रही कि मम्मी से बात करो, फिर उनसे हाल पता सब पूछी नहीं, कहीं कि सब ठीक है। अच्छा, अच्छा, चला ठीक है, चला ठीक है। तबियत पानी हमार ठीक है, तू ठीक है? हाँ मम्मी, हम ठीक ही। गत के खाए पिए जाओ, नहीं आवा सुट कही हंस रहा। हमार बड़की पतुआ के तीना रहा का चाहिए। अरे मम्मी, जितना खाए जाए उतने तो खाबे। अच्छा चला धरा, ज्यादा इधर उधर घूमे उमे ना जाई। हाँ नहीं हम कुल जावा आवा करी, तो कहूँ देख ली तो झोटा नोच नोच के मारा होई ठाई। ठीक है मम्मी, कहूँ ना जाबे। नमस्ते मम्मी। नमस्ते, नमस्ते धरा। अरे इनका पतोहियन के ना सोझियाए रहे के चाही, जब तुहरी तीना रहे, नहीं ये तो हमरे मूड़े पे चढ़ी रही है रोज। यही के ताई हम इनका फोन करवा करवा सोझियाए रहे कि जान जाए हमार सासू या कौनी तीना के है। ठीक है, ठीक है अम्मा, अच्छा रोटी निखारी। अब जौन है कि देवर जी के शादी ब्याह का 10 रोज रह गए, अबे अम्मा सब टहलिया परिया खेते बारी मुँह नवाई जातू, जातू तनी गौनक मेहरवन का कह दिया तू कि आउती चाउर पछोड़ दौती, गेहूं पछोड़ दौती, तो अपन हम चक्की वक्की पहुँचाए दी, ताकि अम्मा पिसा उसा के धइ लिए पहले से, नहीं का हुआ फिर और तो टहलिया है, यही टहल तो है नहीं। बात तो तुम्हारे ठीक है, अबे सब टहलिया परी है, गौनक मेहररुअन के कह दी। अच्छा चला लाओ रोटी खाई ली, तो जाई गाँव के मेहररुअन के कहाई आवे अपन गेहूं चाउर पछोड़ लिए। यही आए हमारे घर जौन सामने देखात है। अब तू तो हमरे घरे आए गया है, अब तुमका पंचन का हमरे अम्मा से बचिन के रहे के परे। हमारे अम्मा थोड़ा दूसरे दिमाग के हैं, पतोहियन का कुछ अपने मन से करे धरे नहीं देती, आ तुमहू को वही तीना रहे का परी। अरे तुम डेरा ना, हमें समझावा ना, हम सब जाइत मम्मी कैसे हैं, बात करत रही फोन पे, हमका तबे पता चलत रहा मम्मी की आदत कैसे है। चला आइ गए हैं तोहरे देवरानी जी, अब तोका टहल करे से कुछ फुर्सत मिल जाए, अब टहल कुछ यहीं संभारी हैं। अरे अम्मा, हमहू पंचे करबे, यहू पंचे करिहैं का? हुआँ टहली के ताई थोड़ा कौनो बात यह है कि हाँ यही करे हम ना करी। और जौन है कि जितना हम टहल करत रहिन का हुआँ एको टहल छोड़ब थोड़ो, यहू करिहैं हमहू करबे। अच्छा चला चला ठीक है, गौनई गाओ। परछेलिया हो दुलहिन धीरे धीरे, परछेलिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन को निकली है सासू सुहागिन, परछन को निकली है सासू सुहागिन, परछेलिया हो सासू धीरे धीरे, परछेलिया हो सासू धीरे धीरे, परछेलिया हो दुलहिन धीरे धीरे। तुमका पंचन का हम कान खोल के सुन लिया, बताए दे रही हैं, हमरे घर में जौन रहत ही हमार आज्ञा सब माने का परत है, और तुमहू पंचन का हमार आज्ञा माने का परे। हाँ, हम जवन कहबे तवन करे के परे, अपन मनमानी एको ठैया ना चले, चाहे हमारे बेटवा से पूछ लिया, चाहे बड़की पतोहिया से पूछ लिया, एको ठैया अपने मन से टहल करी ना, नहीं वही दिन मुंगरा चटके हाथ गोड़ तूर के बैठा देबे हम। ठीक है मम्मी जी, सब समझ गए हैं, जौन जौन समझाए है, जौन कहबू तौने करबे, अपने मन से कौनो टहल न करबे, जौन दीदी टहल कहिहैं वही टहल करबे। दीदी न माई कहूँ कि दीदी माई बन के आवत का, ये घर के जौन है कि मलकिन हम यही हम, सुपनखा यही, समझू? दीदी माई के नहीं सुने का है, जौन अब पूछे के जांचे का रहा है सब हमसे पूछा जाचा। दीदी का हुआँ बहुत दिन से आवत जाती है का, दीदी तो काल्हे चले आवती हैं। दीदी के एबे हिम्मत नहीं पड़ी है केहू कौनो टहल बतावे के, अब कैसे तुमका पंचा का टहल बताइहैं? दीदी खुदे हमसे पूछ के करती हैं। और जौन है कि इन्हों के इतनी ज्यादा उ बने की जरूरत नहीं है मलकिन कि हाँ तो तू आ गया है मलकिन बन के बैठे। इन्हों के टहल करे का है, तुमहों के टहल करे का है, दोनों मिला हमसे पूछा टहल। मम्मी जी कहत रही ने सासू अम्मा अब लई चला जाते ना होते। हाँ हाँ लई चला, इन काहे लई चला। अब पैसा वैसा लइके महतारी पैसा ऐसा बाप महतारी पैसा ऐसा दइके पठाए हैं कि नहीं देहे हैं? अबहिन आखिर गाँव मोहल्ला के मेहररुए आई हैं टोला के, तो फिर गोड़धरी में का देबू, हैं? का देबू? अरे सासू अम्मा, जौन हमारे बैग है ओमा गाड़ी में, ओमा पैसा है, मम्मी कही है कि जब सबके पैर धरी तो फिर दे दियो। चला कम से कम इतनी अकिल तो है। अच्छा लई चल ले बड़की। लाओ बड़ी दीदी, हम बनाई रोटी, तुम पंचे बैठा। अरे छोटका, रोटी पानी तुमका पंचे का बनावे का तो हवा है का हुआँ, हम कही थे नहीं बनावे का, मुला कि अबे नई नई आई है, बैठा बे तुम रोटी वोटी रहाई दिया बनावे का, अबे जाई दिन हम बनाई तो हमका पंचे का बनावे दिया। फिर जो खेते बाड़ी में टहल बाढ़े तो फिर खेते बाड़ी जाए लगबे तो रोटी पानी तुमका कराइन का है। अबे का हुआँ तुमका पंचे खेते बाड़ी थोड़ो ले जावे। जीजी, तुम पंचे कितनी नीक यह, हमार कितना ध्यान धरत हो। हम तुम्हरी तिना जौन है कि जेठानी पाई के बड़ी खुश यही। इतने जेठानी बड़े नसीब से मिलत, नहीं तो जौन है कि अउते मान सबे जेठानी अपने अपने देवरानी से टहल कतनी करवावे लागत ही। अच्छा अच्छा, ज्यादा बखान ना करो हमार। बैठा बैठा, तुम पंचे बैठा, अबहिन देखा बनाई रोटी, अम्मा गोहरावा, अम्मा आवे खाए, अम्मा खाए लिए तो हम तुम खावा जाई। और जौन है कि देवर जी तो दुकान पे होइहैं, अबहिन टिफिन भर के अम्मा से पहुँचवाए देवे, और नहीं तो वहीं अम्मा सुनिहैं कि जौन है देवर ताई खाना नहीं पहुँचा तो बहुत बरबरइहैं। और का, कौनो रोज जैसे देवर जी नहीं होते, हम निहारते रह जाए थे, टिफिन उफिन नहीं भर के देहे रही तो आवत तो भैया देख लिया फिर जौन लीला ढालत ही अम्मा, कावा बताई। अच्छा दीदी, मैं अपनी मम्मी से बात कर ली तब तक। हेलो, नमस्ते मम्मी। अरे राम, अरे राम, छोटका का बताउबो न बहिन कि हाँ बहिनी, तुम पंचे जात अंदर बतला जाए के, हियाँ ना बतलाओ, खटिया पे तो बिल्कुल ही ना बैठा, नहीं अगर अम्मा भाई कौनो कहती से आई गई तो फिर भैया जौन है कि बहिन मारा पीटब चालू कर दीहैं। हम तो यही तिना नई नई आई नहीं, तनी का बताई, मठिया पे बैठ गई ना दुआरे, जौन है कि आई हमें जौन है मुंगरा मुंगरा चटकाउब चालू कर दीहीं। अब छोटका का हम बताउबो न भइन, महतारी से बात करे में लागी, हम का डिस्टर्ब करी। अच्छा बतलाए लिए दी, अबे अम्मा कहाँ आइन जात यहाँ यही लगरतवा। नमस्ते नमस्ते बिटिया, और भले हस? और सास जेठान सब भले हैं ना? नीक हैं सब? खाना पीना व्यवस्था होई गए खाए पिए के? हाँ हाँ मम्मी, सब ठीक है। बड़ी दीदी खाना बनवत हैं, कही त लाओ रोटी हम बनाई ली, तो हमका बनवाई नहीं देती हैं। कहती हैं अबे तू नई नवेली आई है, अबे तू बैठा, अब बनवाई खावे है। 4 दिन के बाद से हम खेते बाड़ी जाए लगबे तो हमका बनवाई नहीं देती है। नहीं हम तो कही त हम रोटी पोई दी, सेक लिए दीदी, और बाकी दाल चावल सब कुछ बन के अंदर गवा भीतरी, और हम दुआरे बैठी है, दीदी दुआरे हैं, और जौन है कि सब ठीक है मम्मी, तुम बच्चे खाए वाए के बनाए कि नहीं, आपन ध्यान धरे जाओ, या ना सोची कि हाँ बिट्टी चली गई तो हम खाई बनाई ना, ऐसे न बैठी रही। हम तुम्हार आदत जानी, सब टहर जाए कइ लेबू, मुला खाए बनवाए के ना कहे, मुला खाए पिए पे मम्मी विशेष ध्यान दिहियो। हाँ, नहीं तो सेहत वेहत में कोनो कमी आ जाए तो का होए, देखा तो भाभी सुनती नहीं तुम्हार बात। अरे नाही बिटिया नाही, खाए पिए के तो ध्यान देबे करबे। अब काहे रोज तुमका पंचे के निहारबे, अबे तक तो सोचते रही हमार बिटिया रानी रही तो हमरे लगे लाए के दियत रही खाए का। मुला भाई अब बिटिया यहू जाए तो करबे करी ससुरे। अच्छा बिटिया फिर चली देखी कौनो टहल हुए फैली तो फिर समेट ली। जनबे करत हो अपने भौजाई के हाल, कौनो तिना के यहाँ बरसे बूंदे, लेकिन उठिहैं ना कि हाँ कुछ परा हुए तो हटा ली, मार बदली घेरी है बिटिया। ठीक है मम्मी, अच्छा फिर रखित है। राम के मर्जी इतनी मजाल होइ गया है, इतनी मजाल होइ गया है कि जवन काम अबे बड़की न कइ पाइस कबो, हिम्मत नहीं पारी कबो करे के, वह आए के हमरे हियाँ छोटकी करत है, हमरे हियाँ छोटकी करत है। देखा, देखा खटक्का चढ़ी बैठी है नानी हमरी, रह जा फोने में लागी हैं, आए फोने में लागी हैं। घर के लाज के जौन है कि कौनो इनके फिकर नहीं है कि भाई चार मनई चार मेहररुए देखिहैं तो का कहिहैं कि सूपनखा के पतोहिया आई है, खटक्का चढ़ी फोने में लागी है बतलाए में। आह रे दैया रह जा। अउते माँ तुमका पंचन का समझाए दीने, हमरे घर मा वकालत करे कौनो जरूरत नहीं है, ज्यादा अपने मनमानी ना चलाई, अपने मनमानी ना चलाई। मुला मानत हू कहाँ, मानत हू कहाँ? हम तुमका पंचे का पहिले यहसे बताए दे रहे बड़की से कि या पतोहिया जवन है ना बड़ी दुख के पियड़ है, हम बताए रहे यहसे पहिले कि अपना मनमानी करे जरूर कह के, यही दिना फोन नहीं करत रहे कबो। आज हम तुमका पंचन का सब बताई थे भाई, रह जा। मुला तोय जौनी हस, तोय जौनी हस, मानते नहीं ना हमार कहा, हमार कहा मानते नहीं तो आज हमसे लाइन ले, आज हमसे लाइन ले। अरे मम्मी, अरे मम्मी, का भई, का भई? अब मम्मी से अपने बात करे लाग रही नहीं। रह जा, रह जा, तो भाई तोरे महतारी से तुमका बात कराई थी। रह जा भाई, महतारी से गद के बात कराई थी। लिया, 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 लिया। अरे दादा रे दादा, कई रोज भई भैया हमरे छोटकी का आए, कई रोज भई आज सासू अम्मा बाका तो जौन है कि आँखी बा दीदा सब फोरिन दीही। अरे राम, अरे राम, हम एतन का छोटका का एतना समझाए रहे ना, सासू अम्मा से ना उलझू, ना उलझू बच्ची। मुला इनके पंचन के समझ में नहीं अउते, का जाने अपन महतारी हुआ रही, इतना मयात रही हुए। अब इनका पंचन का का पता कि हाँ, यह तिना के सास के हाल यह है हमरे घर मा। अब हम तो इतने दिन से गुजारा कौनो तिना कइ ले गए ना, पता नहीं हमार छोटकी कौनो तिना गुजारा हुए देखत है, का सोचत हुए बेचारी कि हाँ, कवन गलती हमार यही, यही दुअरवा बैठ के तनी अपने मम्मी से बतलाए लागिन ही। और जवन है कि सासू अम्मा आई धुन दी, अरे राम रे राम, हम पंचे कुछ बोले नहीं सकित, हम बोल दिया भाई, तबहिन हमारी बोरिया बिस्तरा बटुर जाए यही घर से, बहिन हमहू का होमवर्क दी है अम्मा, एको शब्द जहाँ बोली नहीं। अब का बताई, हम तो सोचत रहे कि छोटका का बताए दी, हाँ बहिनी जाके भीतरी बतला जाए के, मुला की बताओ ना भाई ना, गलती सारी हमारी नहीं आए बहिन, जो छोटका का बताए दे हुए कि हे बहिनी जा चली जा भीतरे बतला जा, बेचारी हियाँ बैठ के बतलावे न करते, सासू अम्मा अउबे न कर, अउती देखबे न करती तो काहे के ताई इतना बवाले होते, काहे के ताई बेचारी मारे खाते है। राम रे राम, काव करी हम। हमरे घर के रूल दूसरे है, समझियो, हमरे घर के नियम दूसरे है। हे सासू अम्मा, हम काव करेन है और काव नहीं करेन, हमें कुछ पता है नहीं। तुम पंचे हमें आके काहे के ताई जवन है मारे लागू, हम अपने घरे में कबो मार नहीं खाए रहीन है। वही के तो आए, वही के तो आए, तुम्हारे भूते चढ़ा रहा मारे के, समझियो? मार नहीं खाए रहो यही के आए, मार खाए हो तो सोझियान रहा तो हमें मारे के जरूरत न पड़ते। आज हम कतना समझाए रहे, हमरे घर के कायदा कानून जौन है वही हिसाब से चली, वही हिसाब से चली। बोला तुमका का, तुम तो भाई बैठी है महारानी है से, देख लिया खटक्का चढ़ी फोन में बतलाए रही है, पूछ लिया बड़की से का इतने दिन से आवत है, ये ठीक अब खटक्का पे चढ़ी बैठी है। हे मोर अम्मा, गलती होइ गई, हम नहीं जानत रहीने कि हाँ, ये घर में केहू खटिया बैठ जात बा, का इतनी सजा मिलत है। नहीं, हम खटिया पे ना बैठित अम्मा, अब गलती होइ गई, माफ कर दिया हमें। तो जो जान गई हो तो अबे खटक्का चढ़ी बैठी है, उतर नहीं सकती हूँ, हैं? खटिया पे खाली हम बैठी थे हम, और खटिया पे केहू नहीं बैठते हमरे घर में। बेटवा हियाँ आवत, बेटवा ठाढ़ रहती, हमसे पूछे बगैर नहीं बैठते। तुम का चीज यही हो? या नहीं कि बड़की के साथे रोटी पानी बनवाए लिए, बड़ी मैडम बनी बतलाए रही है आराम से फोने में। हमरे घर में या नियम ना चली समझो। जौन है कि सब टहल करे के परी, काल से जा खेते, खेते जा तो बताई हम। जवन है कि जितना तोहरे चढ़ा है भूत ना, हम सब उतार दी थी। हमार कहा ये घर में रहे का है तो करे के परी, अपन मनमानी ना चली। आ तोय बड़की, तो यहीं बैठी है से कुछ बताए नहीं सकते यह का, यह का कुछ बताए नहीं सकते या कुछ जानत बूझत नहीं तो। जवन है कि हाँ, का से नियम कायदा है, कानून है हमरे घर के, लाओ अच्छा रोटी पानी बना हुए तो। हाँ, हाँ, सासू अम्मा, लाई थे, लाई थे रोटी पानी। का बताई अम्मा, हम इनका छोटका का अब नई नवेली अबे आई है, इतना नहीं जानती अम्मा, तुम पंचे मार पीट दिहियो। और जवन है कि एक बार समझा दे दिया तू कम से कम। अच्छा, अच्छा, अब चली यहाँ जेठाना देवराना के जवन है वकालत करे आए हमसे। तोहरे मुँहे से बहुत बोलती निकरे लाग है। एको दिन हमरे गुस्सा लागी, सुई डोरा लइके मुँह तोहार सील दिया भाई, तो सही होइ जाबू। हाँ, कि तो हम बताए दीता, हमसे ज्यादा जबान में सवाल, सवाल में जवाब ना करा करा। अरे दादा, दादा, बोल के बेकारे करीन। कि नहीं बहिनी जीजी हरी, देखियो, देखो कवन कवन लीला हमरे घर मा है हमरे सास के। अब बेचारी हमार देवरानी आई, खाली का गलती करिस, खाई खटिया बैठ के बतलात रही अपने माई से। अम्मा आई, वहका मार बेचारी का मार पीट दी, आखिर दीदा फुअर दी, आखिर यही ना नहीं करे का रहा। हम तो कुछ बोली तो हमहू के मार चिल्लाए लागत हैं कि बिना बहिनी बोलबे न करी, नहीं हमारो बोरिया बिस्तर बटुरवा दी हैं। यही घर में सोझेन रहे भले यह बहिनी हरियो। तब हाय बहिनी जीजी हरियो रोटी पानी ला सेक के दइ दी, नहीं पता लगे मुंगरा लेहे बैठी हैं, हमरे ऊपर चटकावे लागे। तब बहिनी जीजी हरियो तोहरे सब जनी की यहाँ यही तिना के सास यहाँ कि नहीं, बतायो जरूर। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, वीडियो कैसा लगा बतायो जरूर। वीडियो पसंद आवा हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।